हाँ बाबू। काहे खड़ी है? आबू, पहले बैठबू। अरे तोहरे भर शर्म ना लगा, तू हमार हाथ पकड़त हा। ए बाबू, एक बात कही? हाँ। सही में तू हथवा पकड़े है ना? हाँ। सही में कुछ कुछ असर होत बा बाबू। हाँ, मनसेधुअन के परदेस भेज देथिन। हाँ। अब बुढ़ौना से मजा मारथिन भीतर में पतोहिया। हाँ। सारे, ए सारे, कहत बा भाई, पापा हो, पापा हो, बस सारे। देख, तुम कहूँ लफू जन गया है। का करे, खानदानी बीमारी आ। जैसे हम अही, वैसे हमार भैया वहा, वैसे तो तुहू वहा। ना तो हमार, ना तोहार। एनहन बाबू, एनहन माई, इनका सब पड़ा रहा है, अपना सब चला। भैया हरे, हम गढ़ई जात हई, तू देखा तो नहीं। ए दुल्हनिया। हाँ बाबू। यहाँ आवा। का दुल्हन, जौन कहे रहे है, करी ओरी कि नहीं? हाँ, का हम बताई अब? काहे दुल्हन बतावा, अब समझ ले, टेंशन वाली, दिल में धकधकी लगी है कि मतलब बतावा घर। जौन तू कहा ट्राई तो करे। ट्राई करे या? ऐसा करा दुल्हन, एक चक्कर फिर चला जा, 2 दिन इलाज कराया। ठीक है बाबू। जा। ठीक है बाबू, जा। जा दुल्हन, जा। का बे? एकदम तहूँ लफू जन गया है। का करे, खानदानी बीमारी आ। जैसे हम अही, वैसे हमार भैया वहा, वैसे तो तुहू वहा। नहीं तो ससुर नहीं, बताओ, अगर हम होत तो तू दोनों जने कैसे होते सारे? हाँ, बतिया तो सही कहा था। हैं? तई कहाँ से होते? अच्छा, ऐसा कर। हाँ। जा तई देख, दुल्हनिया बोला के। ओकरे लगे जाब न, बता। हाँ, तो जे जाए। हाँ। जा बगल हो, जा अपन। हमार दूसर बियाह करउबे? हाँ, दूसर करा देबे, जा। करा दे। हाँ, जा। ससुर हरे उपारी नहीं पावत है, दूसर बियाह करावत है। ए दुल्हन। हाँ बाबू। हियाँ आवा। का भा? का तही? कुछ चीज कही बुरा न लागे। नहीं बाबू, हमका बुरा ना लागी, बतावा। अब इज्जत पानी बा, मतलब केहू से कहू हो जी दुल्हन। का जरूरत है हमका कहाई के? हाँ, केहू से कोनो बात बताऊ जी। नहीं, बोला। अच्छा, ये बतावा, दोनों लड़के वैसे, सब वैसे हैं, तो बिगड़े हो जी? नहीं, बोला। कहा तही? हाँ। हम ट्राई करके देखी का? अरे बाबू, तू पागल हो गया है का? तोहरे भर बुढ़ाए में शर्म नहीं आवत, तू ऐसे बोलत है? अब का करबो दुल्हन? हाँ? हे भगवान, हम का करी? दुई ठी रहन दे, एक देवर, एक मनसेधू से उचरबै ना बाप, तू कहत है ऐसे बात? अब दुल्हन का बताई अब? अब कहा तो वही जब ठीक है। ठीक है। ठीक है। ए दुल्हन। हाँ बाबू। काहे खड़ी है? वो पहले बैठबो। अरे तोहरे भर शर्म ना लगा, तू हमार हाथ पकड़त है। अरे चुप रह तू दुल्हन, समझा? काहे यही तो मतलब काहे बैठा? ए बाबू, एक बात कही? हाँ। सही में तू हथवा पकड़े है ना? हाँ। सही में कुछ कुछ असर होत बा बाबू। अरे तो फिर जात यार, पुरानी हड्डी आके दुल्हन। सही? और का? हमहू कैसे लागत तबे मैजान पतोहियन जौन घरा के रहा थी, हाँ। बुढ़ौना चटियाइन लेथिन का मैजान। हाँ, दुल्हन जान दे, पुरानी हड्डी यार, जवन नहीं तवन कह जाई थी हम। ई बात सही कहावत है बाबू, जानत है, मनसेधुअन के परदेस भेज देथिन, हाँ। अब बुढ़ौना से मजा मारथिन भीतर में पतोहिया। हाँ, दुल्हन जौन कहा कि हाँ, सही आटे। सही कहा बाबू। बुढ़ौनन के जोश होत है। हाँ बाबू, सही कहा, तोहरे में करंट बा बाबू। हाँ। ठीक है, तो फिर और का कहा, का करे चाहत है? तो चलो फिर आओ चली घरे, और का? बस घरे में तही कहाँ और दूसरे घर में अरे तो यहाँ का? घरा में चली ना। अच्छा, अंदरवा चल। हाँ दुल्हन, चला आओ चली। अच्छा, चला, चला। चला आवा चली दुल्हन। दुल्हनिया आवत ही नहीं बे, घर में घुसी है। माई हो। का बे दुल्हन, बड़ी आई माई, आई माई करती है। अरे बाबू, बहुत पिरात बा। अरे बाप रे, बड़ी खुशी की बात भाई दुल्हन। देखो हमरे एकदम। का है बाबू? कस बे, देख दुल्हनिया के। कस बे, भैया? हाँ। तोरे भौजी प्रेग्नेंट होई गए। रेजिमेंट होई गए। का कहे? मेहरारू के नाती रेडीमेड ना ही, प्रेग्नेंट है यहाँ। रेडीमेड ही। तू सारे कम पढ़बे भे है। प्रेग्नेंट। तो अपरा का बे? रखई। हाँ। देख, देख। अरे हम देखा, अरे कि हमारे ही बात है ना। अरे हमारे। का कहबे? हम लड़के हमार नाम दे। वाह, सारे। ए सारे, कहा तो बा भाई, पापा हो, पापा हो, बस सारे। देख। हम सब कहा बे, पापा, हाँ। तो कोना ससुर काहे लड़ता है? देखा बाबू, हम सुनत ही पापा ही पापा कहत बा। हम ऐसा सब कहत बा। ऊपर चला जाता है। ससुर हमें बड़का उखाड़ू ना आता है। ए ससुर, वैसे बेकार, ए तू बेकार, ससुर न तोर न तोर, या कहे हमार, समझे नहीं तो कल पता ही नहीं सारे। का कहन बाबू, न तोर न मोर, इनका ही अटई। और का दहिजरू नाती है रे, तोहरे बस के बात ना है। फ्यूज हा, फ्यूज हा सारे। देखा था पूरा हट्टी में कितना दम है। जाना था, तोहरे दू जन में दम ना आए रहन। ए, ना तो हमार, ना तोहार। एनहन बाबू, एनहन माई, इनका सब पड़ा रहा दे, अपना सब चला। तो ई बात तो सही है, तू कहत है। तो का करा जाए, चला जाए? इतना बड़ा छिनारा निकल। जानता भाई करा? हाँ, अब चला। चला, अपना साथ चला जाए। हाँ। बाबू माई था ये यहाँ है। हाँ। हाँ। ए भैया, चला। ए, ऐसा करा बचई, हाँ। दोनों जने जा, जा, निकरत जा। चला, जा, जा। जा, दूसर बियाह उहा करे हाँ, जाए। बेटवा, जा, जा, जा। चलता ही माई। जा, बेटवा, जा, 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 जा। आज किनारा निकला, हमको पता ही ना। पक्का। जा। जा, जा, बेटवा। जा, एक हमरे घरे को वारिस तो आइए, चाहे जैसी हो। हाँ, दुल्हन। हवा तो कम से कम मौत लड़कोर का हुआ है। हाँ, सही है, बाझिन का नाम छूट तो दुल्हन। छूट तो गब। चला दुल्हन घरा मा। ठीक है, हाँ, जा, जा, आराम करा दुल्हन। ज्यादा काम वाम जी करू, हाँ। अच्छा, ठीक है। हाँ, जा, बहुत चलते ही खेते में देखे। ए दुल्हन। हाँ बाबू। जा तू एक फेरी न हो, फिर जांच कराए ले तू। अच्छी बेर क्या ले आए जा, और उहू के चुप्पे में जांच कराए लिहो। ठीक है। जा। ठीक है बाबू, जा। जा दुल्हन, जा। बड़ा जात देखा। नहीं। हो ये जात है, अब समझ ले, रिपोर्ट डायरेक्ट आ जाए। खत्म, आप का रिपोर्ट लौटा दिखा दे, बस लौटा दिखा दे। अब एको फाइल होते दिखा दे तो डायरेक्ट हमें। ना है, अभी बीच में झगड़ा करता हूँ। अब कौन सी देवर से कौन जरूरत है झगड़ा करे? झगड़ा काहे करो? देवर से झगड़ा नहीं कर सकी। तो का समझे है कि ऐसा है, लेकिन भूल से हो तो गई। बिगर जांच कराए डॉक्टर कैसे? जान लो, डायरेक्ट बताई दे बा। तू आवा ना, तो तू आवते मान ना पूछ ले, का बा, का भा का? ओनहु तो ऐसे ना हो। वैसे तो ओनहु ला पूछन ना वैसे। कुछ ना हो, हाँ? हो। का भा? मतलब तू टेंशन पड़ जा, अब कैसे होई, कैसे होई, तब तू अपन ही झाते। हम बोल सकी? हाँ, बोले। हम कह दिया, हमें बस को बात जा। नहीं, उनका ना बोल दे, तू बाप का नहीं बोल सकते। बाप कहते, हमका लागत है खानदानी बीमारी है। हमहू ऐसे, भाई वैसे, हमहू, तुहू ऐसे, का बे, हमहू ऐसे रे, तुम दोनों तो ना आए कहाँ से? तो ना आए कहाँ से, बताओ। हाँ, ई पॉइंट। हाँ, तब बात। मैं ऐसे, मैं भाई वो ऐसे। हाँ, और तुहू ऐसे हो गया, तब थाम ले हमारे। तभी जब तू झंडे आहा, कहूँ? वो झंडे ना है। हाँ। ई पारिवारिक। रुका, ठीक। हमका लगा था खानदानी बीमारी। अच्छा, अच्छा। फिर? एक्शन। का बे? एकदम तहूँ लफू झंडे आहा। का करे, खानदानी बीमारी यहाँ। जैसे हम अही, वैसे हमारे भैया वहा, वैसे तो तुहू वहा। का ससुर नहीं तो? ससुर नहीं, बताओ, अगर हम होत तो तू दोनों जने कैसे होता सारे? हाँ, बतिया तो सही कहा था। हाँ? तई कहाँ से होते? अच्छा, ऐसा कर। हाँ। जा तई देख, दुल्हनिया बुला हाँ, कहीं। ओकरे लगे जाब न, बता हाँ, हाँ, तो जे जाए। हाँ। जा बगल हो, जा अपन। हमार दूसर बियाह करउबे? हाँ, दूसर करा देबे, जा। करा दे। हाँ, जा। ससुर हरे उपारी नहीं पावत है, दूसर बियाह करावत है।